मारे जाड़ के काटे दियत बाय, जान परत बाय कि सारी ठंडिया हमरे लागत बाय। आज इतने जोर जाड़ होत है, का बताई। ये अम्मा, कल्हिया से ज्यादा ठंडिया आज बढ़ी बाय, हमें ऐसे लागत बाय। आज तो बहुत जोर जड़ात बाय ना अम्मा? हाँ बिटिया, आज तो ठंडी बहुत जोर बाय बच्ची, न तो हमरे एको स्वेटर साल बाय, न तो तोहरेन बाय बिटिया। तूहू का पहिने, हमहू का पहिनी, कुछ समझ में ना आवत कि का कीन जाए। जवन बर्फ परत है कि हम काउ बताई, ये ठंडी में जान बचाउ मुश्किल है। लेकिन ये बिटिया, होइ गे बाय संझा, जानती है बच्ची, इससे पहले सबके दिया बत्ती क अंजोर कौनो नाई ना, अलौ तू ये खाना बना लीन जाता सवेरे, जानती है? हाँ अम्मा, खाना के व्यवस्था हम पूरा कइ ले ही, बस खाली बनावे के बाय, जानती है अम्मा? तो ये बिटिया, सब व्यवस्था कइ ले बाटे, ठीक उठाए लावा, यहीं लीन जाए बनाए, बच्ची हो। नहीं तो जानती है बिटिया, ठंडी है खान के परत है, अब दिया बत्ती क अंजोर अलग से कौनो नाई ना, सवेरे बनाए के सवेरे खाए लीन जाए, अपने झुग्गी में घुसर के पहुँच जावा जाए, ये बच्ची। हाँ अम्मा, ठीक है, जाई लाई फिर बना लिया। हाँ बिटिया, जा, जा सब जुहा के लेके आवा तो जल्दी से। ये बिटिया, चूल्हवा तो बुताइ गा, दूसर लकड़िया लगाइ दिहु तो ऊपर से। फूका ये बच्ची, फूक के बारा तो देखब बरे। अरे अम्मा रुक जा, फूकी तो है, अब दूसर लकड़ी लगाए तो कुछ देर पकड़न तो लगबे करत है। बरतै नाई न, का जानी काहे चूल्हवे धुइयां उठत बाय बस। ये बिटिया, हमें तो ऐसे लागत बाय, आज तू जंगल से ना झूर लकड़ी नाय, उद लकड़ी उठाई के ले आई बाटू, तबै नाय बरत बाय। देखा त केतना उद बाय देखाती आई, देखाई ना लागती है उद उद, तो काव बरे ही? हाँ अम्मा, तू बतिया एकदम ठीक कहती है, उद तो कुछ हइये बाय लकड़िया। लकड़िया एको मिलती ना रही तो हम कहन ला उद गील बटोर ली, मजे मजे सुसुआए सुसुआए बरे, अब बनाऊ का करबै? ए बिटिया, चला कौनो बात नहीं ना, आजकल ठंडी के महीना सबका लकड़िन के काम बाटे, सब केहू बीन बीन लई जात जंगल से लकड़ी, तो कहाँ ले जंगल में लकड़ी धरी रहे बिटिया? ला पन्नी वन्नी बटोर के जलाए दी, अब जब पकड़ ले तो वही लागे बरे। हाँ अम्मा, जुगाड़ तो बढ़िया लगौ, जा बटोर लावा तो, देखा इधर उधर परी हुए, दुइ चार पन्नी मिल जे कागज वागज, अब बर जे चूल्हा की जौने जल्दी से। हाँ अम्मा, बरे त लाग, अब साग जौन है ना, चुरि जे, पतीला में धइ देहे यही। अब लाए के कलछुल बढ़िया से घोट दिए बे, आ लहसुन मिर्चा के तड़का लगा के रच के, आ छौंक दीन जे, वही लागे साग भात खाए लीन जे। जानती है अम्मा? ए बिटिया, केथुआ के सगवा आए धरे बाटू, हम तो कहूँ से नोचू के ना लाई रहने। ए अम्मा, जौन बा बगलिया बहरिया खेतवा नाई ना, वही मा राई बोई बा, और रइया में बड़ी बथुई बा, मेहररुआ नोचत रही, तो हम कहन, "हे चाची, हमहू नोच ली।" कही, "बहिनी, नोच लिया।" तो वही मा से नोच के लायन राई, और थोर के वही राई के पाता नोच लेहे रहने अम्मा, नरम नरम बढ़िया देख के। जानती है अम्मा, और दुइनो यक्कम काट के धइ देहे, चुरत है। अब्बे देखियो के साग केतना सुंदर लागे। हाँ बिटिया, राई के बथुई के साग तो बढ़िया लगबे करत है। मुला काव कीन जाए बच्ची, हमें तुम्हें कहाँ मिले? हमरे तोरे खेत बारी थोड़ो बा कि जाए रपट के नोच लावे, आन के खेते में हलते डर लागत बहिनी, तो कहाँ से जाए नोचे? हे भगवान, यही एरिया का हवा बाटे, सारा धुइहरवा यही घरा मा का आवत बाय उड़ उड़ के। अरे अम्मा, देख तू ना, दुआरे पर चूल्हा जला के बैठी बाटे तो धुइहर आए ना। इतना अच्छा खासा बंगला, लेकिन ये भिखारन के जाति सब बेकार बाय। तू तो अम्मा पता नहीं केका केका दुआरे पे टिकाई लिया थू। इनका भगाऊ ना सकत यहाँ कि भगा दिया, जुग्गी छाई के जौन रहत यहाँ। ए नहीं तो हमरा गुस्सा लागत यहाँ जब से हमरे दुआरे के सामने डियरा डाए बाटी। जानती है अम्मा कि नहीं? कुछ दिन में जानती है अम्मा, हम ही बैठे गली हेरे बाटी, पहुड़ाऊ के हेरी है देखियो। ए अम्मा। ये बिटिया, तू एकदम ठीक कहती है पायल। ये जौन मंगता कंकाली के सदियारा दुआरे पे छाए बैठी है ना, उहो एक ठी जुग्गी बनाइ ली। पहिले तिरपाल छाए के रहत रही, तिरपाल से फिर यही पे माटी लगा लगा झुग्गी बनाइ ली। बताओ ले दसा। इनका तो हम आजे भगाए के काल करी थी, चिंता ना करे। बहुत जवन अपने मन के भय बाटी, है नाही तो। रुक जा, आज इनका हम नीके से बनाए दी, माई बिटियों का। ये सब भगाइन के काल करब, हाँ। हे लखा, ई जौन माई बिटिया दुआरे के सामने रोज रोज भट्ठा सुलगावत हू ना, ई अपन चूल्हा बुताए लिया, नहीं तब एक बाल्टी पानी डाल दियब लाके, एका जान गऊ कि नाय? तोहार माई बिटिया के आदत पड़ गई बा का? पहिले बैठे गली हेरू, अब धीरे धीरे पहुड़े गली हेर लेती है। पहिले पल्ली तिरपाल छाए के रहू, ओके बाद खर काट के मड़ई बनायू, देवाल उठाए लिहू। हमरे मोहरवा के सामने कब्जा करैया बाटू का? हैं? तोहार मंगतिनी के कार का बाटे? दिन भर मंगबू और संझा के अबू, जहाँ पबू, वहीं आपन डिग्गी चढ़ाए देबू। ई सुअरपन हमरे मोहारे के सामने हमें बर्दाश्त नाहीं ना, समझू? आपन डेरा डंडी उठा लिया, चुपाई मार के आज चली जा। अब बहुत दिन से रहतिया, बहुत बर्दाश्त किहन, अब हम बर्दाश्त ना करबे, एका जान लिहू। मारे यहाँ बीती पात मचाए के रखे है एकदम से। तुम्हें पता बाटे, हुआँ चूल्हा जलाए बाटू, हमरे घरे भरे लाठी लइके खेदब, जानिउ, ई तहार मड़ई कुरिया फूंक दिया बल जाए, संतोखा होइ जाए, जौन मोहारे के सामने तू झुग्गी छाए बाटू। हे बहिनी, अस ना करा बहिनी, नहीं तो हम, हमार बिटिया दुइनो जनी कहाँ जाबे? तोहरे लगे तो घर बाय, बंगला बाय, हमरे तो यही एक ठी मड़ई के भरोसे यही। हे बहिनी, हमका ना भगावा ये घर से, नहीं तो हम कहाँ जाबे? हमरे तो घर दुआर नाहीं न कहूँ। कहूँ भी चली जा, बहि बिलाई जा, हमसे मतलब नाहीं न, लेकिन ई जगह है आज खाली कर दिया बस, एका जान लियो। हे बहिनी, थोड़ा समय दिया, हम धीरे धीरे पैसा इकट्ठा करके हम कहूँ घर बनवा लिया आपन, जगह लइके हम चली जाबे बहिनी। परेशान ना करा, भगावा ना मोर बहिनी हमका, नहीं तो कहाँ जाबे हम? अच्छा, तो भाई खाए का तो अटता ही नाहीं ना, ये घर बनवावे जाती है पैसा इकट्ठा कइके। तोहार उहे निहा दिया है, कहिया 9 मन तेल जुहाए तो कहिया राधा नचिहैं। देखा कहिया तोरा 9 मन तेल जुहात है। तू बहुत दिन से ये बतिया कहती है कि हमें कुछ दिन का समय दिया बहिनी, हम पैसा इकट्ठा करके अपन कहूँ जगह लइके घर बनवा लेबे, लेकिन बहुत तुहें समय देहन, बहुत तुहें मोहलत देहन, अब हमरे बस का ही नाहीं ना। जात हुआ त जा, नहीं लाठी लइके खेदब, एका जान लिहू बस। नहीं ये बहिनी, लाठी लइके न खेदा, हम चली जाबे। का करे के हमें मार के भगउबू, हम वैसे चली जात ही। हाँ त जा, आपन बिटिया लइ लिया, अब तुहू चुपाई मार के चली जा, हमरी इज्जत यह तरह। दुखा मोर दूर करा मैया, भटकी गयन दूरी डगरिया। दुखा मोर दूर करा मैया, भटकी गयन दूरी डगरिया। ना हमरे घरवा नाही दुअरवा, ना हमरे घरवा नाही दुअरवा, भटकी गयन दूरी डगरिया। दूर करा दुखवा हे मैया, भटकी गयन दूरी डगरिया हे, दूर करा दुखवा हे मैया। भुखिया से पेट मैया हमरउ बा कलझत, भुखिया से पेट मैया हमरउ बा कलझत। देखावा नहीं कउनउ सहरवा, हे दूर करा दुखवा हे मैया। देखावा नहीं कउनउ सहरवा, हो दूर करा दुखवा हे मैया। ए बिटिया अन्नू, चलत चलत त बिटिया हमार गोड़ पिराए लाग, थक गएन बच्ची। यही फूले के पेड़ बा, कुछ छाहर बा ए बिटिया, सीत सात ना परे। एक तरे लावा, कुछ बिछाई के रात बितावा जाए आज कउनो खान। अब कहाँ तक का ऐसे चलत रहो जे, कहूँ ठिकाना तो नाहीं ना बिटिया कि चला फलानी जगह टिके के ठिकाना बा, होई टिक जावा जाए। अब हमें तुहें तैसे मंगाइन खाए के बा ए बच्ची, तो आज लाओ यही टिकान डारा जाए। अब काव कीन जाए? ठीक आए अम्मा, चला आज यही पेड़न के तरे समय बिताई अम्मा, और काव बताई। ए बिटिया, रोवा ना बच्ची, अब काव करबू? रोए से तो दुख दूर ना होई जाए। हमें लागत है ए बिटिया, ऊपर वाले का देखाई नाहीं पड़ता है भगवान का हमार तोहार दुख, तो काव कीन जाए। हमहू तू करम के मारी यही अपने, जानती है बिटिया। हे बिटिया, चिंता ना करा, कहा बा भगवान के लगे देर है, लेकिन अंधियर नाहीं ना। जब तक हमें तुहें भटके के बदा बा, तबे तक। जौने दिन भगवान दइहैं ना, ओइ दिन छप्पर फाड़ के दइहैं। ए बिटिया, तू परेशान ना हुआ बच्ची, चला, चला यही बिछावा, यही रात बितावा जाए कौनो खान। जानती है बिटिया, जतना तू हमरे साथे रह के दुख उठावत है, ए बिटिया, परेशान ना हुआ, एक दिन तू जरूर राज करबू जाए के अपने घरे। ए बिटिया, हमार दिल कहता है कि तू अपने ससुरे में रानी बन के रहबू। चला ठीक आए अम्मा, ला बिस्तर बिछाई, तो वही लागे पहुड़ा जाए। चलत चलत तो हमरा गोड़वा पिराए लाग। अरे लो, अरे माई रे, अरे बिटिया, का बताई, बहुत मुसीबत यहाँ है बच्ची। लावा कुछ बनावा जाए, चला। हाँ अम्मा, नहीं तो का उपासे सोवा जाए बिना खाए पे, कुछ खाए पी लीन जाए तबे तब आखिर सोवा जाए। ए बिटिया, यही सुनसान एरिया में पता नहीं काहे तोका लइके रहब, हमरे बड़ी भय लागत है बिटिया। ए अम्मा, चिंता न करा, सब भगवान देखत है, जानती है अम्मा, परेशान न हुआ। अब तो भगवान मुसीबत डारे हैं, तो जैसे डारे हैं ना वैसे पारव करिहैं। ए अम्मा, लावा चला कुछ बनावे के जुगाड़ कीन जाए फिर। ए अम्मा, एक पे दाल छोड़ दे, एक पे भात, अब जल्दी से चुर जाए। अब का कीन जाए, आटा रहबे ना भई, थोर थोर दाल चावल रहा, दुइनो छोड़ देहन, का कीन जाए, अपन थोर थोर खाए लीन जाए, वही लागे पहुड़ जावा जाए। हे भगवान, देखत ह, बेचारा माई बिटिया रोड के किनारे चूल्हा बार के खाना बनावती हैं, पल्ली बिछाए के बैठी पहुड़िया हैं। फगुआनो क लीला अपरंपार अहै। केहू का दइहें त छप्पर फाड़ के, आ केहू का ना दइहें त भीखिन मंगाई लइहें। फगुआनो कम नाय ना, दुई आँखी करत है। जैसे गउँवा के मनइवे बाटे, जेकरे लगे रुपया रहे वका सब केहू चीन्हे, आ जेकरे रुपया ना रहे ना वका केहू बात ही ना पूछे। चीन्हे त बड़ी दूर के बात या, उहे निहात भगवान के बाय। त भगवान देखा त बेचारा रोड पे रहत अहै पल्ली बिछाई के, इनका ना भगवान का देखाई परत बाय कि कौनो चमत्कार कइ दी। आ जेकरे से रुपया पैसा बाय, भारा जरा बाय, ओका भगवानो देखत बाटे। वाह रे भगवान, तोहरो लीला अपरंपार बाटे। मुला बिटिया भाई बहुत प्यारी देखात बाय हमें, बहुत सीधी सादी लड़की बाय बेचारी। का बताई, का न बताई अब हम। हमार त इहे मन कहत बाय कि तो अपने घरे इनका सबका लई चली हम। कुछ समझ में ना आवत बाय, पहिले चलत ही घरे, वही लागे सोच विचार के बताउब का करे के बाय, का नाय करे के बाय हमें। हाँ, नाही तौ इनका माई बिटिया का दुख हमसे एक्कौ ना देखा देख जात बाय। अब हम काव करी, काव न करी। देखत ह बेचारा मुँह हिलगा हिलगा दुइनो जनी बैठी बाटी रोड के किनारे। ये अम्मा, शायद दाल भात तैयार होइ गा बाय। चला दू जनी खाए लीन जा, तो वही लागे सोवा जाए। जानती है अम्मा? हाँ, हाँ बिटिया, चला ठीक है, निकारा, वही लागे दाल भात खाए लीन जा, सोवा जाए। पंडित का कब्बे बलाए रहेन, पंडित कहाँ चला गए, काव करत है, तनी देर लगाए दिहिन आवे मा। हमरे समझ में ना आवत कि पंडित काव करत बाटे, कहाँ चला गए, ई जौन होती है। कब से वनका इंतजार करत ही हम बैठ के। अब लक वनका आए जाए का रहा। अरे बैजंती, हमार इंतजार करती हो का? अरे हाँ, हाँ पंडित जी, आप आइए। नमस्ते पंडित जी, बैठे। नमस्ते, नमस्ते बैजंती, नमस्ते। पंडित जी बैठे, कुछ नाश्ता पानी लाई आपकी ताई। आए पंडित जी। अरे नहीं, नहीं, हमरी ताई कुछ न लाओ, चाय पानी की व्यवस्था न करा, बस हम शादी का रिश्ता लेके आवा ही। जौन आप बताए रही ही कि हमरे लड़के का कहूँ रिश्ता देख्यो, तो हम बहुत अच्छे घराने से रिश्ता लावा ही, बहुत बड़ मनई है। जानती है बैजंती, इतना बड़ मनई है कि हम काउ बताई। तुहें इतना दहेज दे दइहें बियाहे मा कि तोहार घर भरी जाई। पूरा लखपति है, करोड़पति। लड़की, लड़की तो हम कहत ही लंदन मा रहत है। अब सोचा, इतनी खूबसूरत होए लड़की ना कि हम काउ बताई। बहुत सुंदर पतोह पौबू तू। लेकिन पंडित जी, हमें इतनी बड़ मनई के घरे से रिश्ता ना लगाउब अपने बेटवा के। जानता है, इतने बड़ मनई के घरे के बिटिया ना लाउब, इतनी हाई फाई। हम बस उहे लाउब कि कोनो गरीब घरे के बिटिया रहे। ये पंडित जी, हम सोचित है पंडित जी, हम अपने लड़का के शादी गरीबे के घरे करी, गरीबे के बिटिया के साथे। जानता है पंडित जी, अमीरे के बिटिया हमार घर ना संभार पइहैं, हमार इज्जत न कर पइहैं। ये पंडित जी, हम ऊ पतोह लाउब अपनी ताई कि जौन हमार घर संभारे, हमका समझे कि हाँ, हम ओकर सास होई कि ओकर महतारी होई। हमका इज्जत दिए, मान सम्मान दिए, हमहू ओका अपनी बिटिया की नाय मानी जानी। औते मान पूरी घर के जिम्मेदारी संभाल लिए, हमहू छुट्टी पाई जाई बुढ़ापी बेरा। जानता है पंडित जी, तो हमें संस्कारी लड़की चाहिए, हमें फैंसी स्मार्ट लड़की ना चाहिए, मॉडर्न लड़की ना चाहिए हमें। हमें गरीबे घरे के बिटिया चाहिए, संस्कारी बिटिया चाहिए, मॉडर्न लौंडिया ना चाहिए। वाह है बैजंती भाई, होई गयो बड़ मनई, लेकिन सोच तोहार गरीबन वाली बाय। का बैजंती, अब तो तनी बड़ मनई आ, तुहे चाही बड़े घरे से बेटवा के रिश्ता लगावा, बड़े घरे से पतोह लावा, अच्छा खासा दहेज लिया, और तू कहत यह गरीबे घरे के बिटिया लावा पकड़ के। अब कहाँ से लाई तो इतना गरीबे घरे के रिश्ता? आए बैजंती, हमरे लगे तो भाई नाय न भाई गरीबे वाला रिश्ता। मुला चला ठीक बा, जब कहूँ हमरे नजर में अगर मिल गा तो जरूर तुहे बताऊ। पंडित जी, जब हम बेटवा पैदा किहे ही ना, तो जरूर हमरे बेटवा के मेहरारू भगवान कहूँ न कहूँ पठाए होइहैं। और जैसे हम पतोह चाहत ही ना, सुंदर सुशील संस्कारी प्यारी दुलारी हमार, वैसे हमें पतोह मिले पंडित जी, ई हमार दिल कहत बाय। चला ठीक बाय बैजंती, फिर हम चलित है आए। ठीक बाय पंडित जी, जाए आप। अच्छा ठीक बा फिर बैजंती जी, हम चलित ही। नमस्ते पंडित जी। नमस्ते, नमस्ते। का बताई, का न बताई, उ जौन रोड पे पड़ी लड़की के देखेन, वह लड़की के हमें देख के बड़ी दरियग लागत है। बड़ी प्यारी, बड़ी सीधी साधी लड़की बा। हमार त इहे मन कहत है, अपने घर के पतोह वही के बनाए ली हम। काहे से कि गरीबे घरे के बिटिया है, संस्कारी और दुलारी बहुत ही है, बहुत प्यारी बिटिया हमें देखात है। ऐसे हमार मन कहत है कि हम बिहाने जाए के उनके माई से और उनसे मिल ली दू जनी से, और बेटवा के बियाहे के हम रिश्ता तय कइ दी। और तो जितना रिश्ता देखब, सब बड़ मनई के घरे के रिश्ता रहे, सब बड़ मनई के घरे के रिश्ता रहे। तो का फायदा बड़ मनई के घरे के रिश्ता देखे? एसे अच्छा तो रोड पे पड़ी लड़की के साथे शादी कइ दी अपने बेटवा का, अच्छी जिंदगी हमरे बेटवा का रहे, और आए के हमार घर संभारे हमार पतोह, बहुत बढ़िया रहे। अरे, अरे, ये तुम दोनों की रहने की जगह है? जहाँ मन करे वहीं बसेरा अपना बना लेती हो। तुम्हारा कोई ठिकाना नहीं है जो तुम रोड पे आ गई हो। ए भैया हवलदार, आज हमरे कौनो ठिकाना ही होत तो का करे हम तिरपाल बिछाए के हियाँ पेड़ के तरे रात दिन गुजारा करित? आए हवलदार भैया, जौन तू हमका आके डांटत बाट्या। कुल से तो सबई हमें भगा दिस, मुला हियाँ रोड के किनारे अही, हियाँ से तो हमें ना भगावा, यही ताई पेड़ के तरे अही। यह तो नाई ना कि कहूँ हम रोड पे अही, किनारे पहुड़ी बैठी ता है, ना भगावा हवलदार भैया। देखो, देखो, ये कोई तुम्हारे बाप दादा की जमीन नहीं है जो तुम यहाँ आके बसेरा कर रही हो अपना। चली जाओ जहाँ जाना है तुम्हें, ठीक है? ये तुम शुक्र समझो कि हम तुम्हें मारा नहीं, अगर मार देते ना तो तुम कहीं की नहीं रह जाती। फटाफट अपना बोरा बिस्तर ये बटोरो, यहाँ से खुट लो। ये बता रहा हूँ बस अभी मैं तुमको। हे भगवान, हे अम्मा, अब कहाँ चला जाए अपने सबई? हमरे तो कुछ नाहीं समझ में आवत बाय अम्मा। जहाँ जावा जाता है, वहीं से सबई हमें तुए भगावत है। काव कीन जाए अम्मा? ये बिटिया, जब हवलदार न रहे दइहें तो चला चली, कहूँ अंते ठिकाना देखा जाए और काव कीन जाए। का भैया हवलदार, काहे के तू इनका माई बिटिया को भगावत बाट्या? का तोरे यस नाय सील दरिया के बाटे, जवन तू गरीबे के सतावत बाट्या? अरे तू गरीबे के सताए कबो सुखी ना रहबा, समझा? गरीबे के सराप लागे तब। अरे मैडम जी, हम इनका परेशान नाय करत ही, गरीबे के सतावत नाय ना, हमें ऑर्डर मिली बाय, तय इनका हम रोड के किनारे से भगावत ही, ठीक है? रोड के किनारे कौनो जरूरी नाय ना रहे, पल्ली बिछाई के, तिरपाल बिछाई के। फिर इनके भिखारन के घर दुआर नाय ना, जौन हियाँ रोड पे आके फुटपाथ पे रहती हैं, इनका सबका ये काम आ रोज के, इधर भीख मांगे, उधर भीख मांगे, रात के कहूँ पल्ली बिछाई के सोई जाए। अरे हवलदार, खबरदार, आज के बाद इनका भिखारन कहो तो, एका जान लेहा कि तब आज से भिखारन ना कहो बेचारों का। बतावा ले, एक तो ये बेचारा मुसीबत में है, दूसरे भिखारन बतावत है। अरे भले भिखारन ही है, भले उनके पास कुछ नहीं ना, का उनके लगे दिल नहीं ना? ये तोरे सबके लाज शरम नहीं ना, गरीबे सतावत है। अरे सॉरी मैडम जी, हमरे ऊपर गुस्सा ना हुआ, यहाँ पे हम जाते ही चला जाब। जाए चाहे रोड के किनारे से रहे, चाहे जंगल में रहे, हमसे का मतलब बाय? हाँ, तो तुहे नाय मतलब बाय कौनो, तो इनके मामला में का करे दखल अंदाजी दे आए हो तू, हैं? कौनो जरूरी बाय तुहे? हवलदार हो ना, तो जैसे हवलदार हो, सो हवलदार की नाय रहा। नहीं तो अगर हमार खोपड़ी सनके ना, तो हम भूल जाब के की अही। एका जान लेहा। अरे सॉरी मैडम जी, सॉरी, हम जाता ही चला जाब। हाँ, तो जा, चला जा, नहीं नौकरियों से हाथ धो के बैठबा। एका समझ लेहा बस। देखा बहन जी, जौन हम कहा चाहित है ना, बहुत बड़ी बात है। का जानी हमार बात सुन के तुहे पसंद आवे कि ना आवे, मुला कहत ही तुसे। ये बहनी, काव कहा चाहती है बतावा? सबके तो हम सुनत चली आइत है, तुहू आपन बताइ दिया, तोहरो सुन ली। अरे बहन जी, ई तोहार बिटिया जौन बाय ना, ई हमें बहुत पसंद आई बाय। या बहिनी, तोहरी बिटिया का हम अपने घरे के पतोह बनावा चाही थी, अपने बेटवा के साथे शादी करा चाही थी। और जानती है, हम अपन पतोह न बनाउब तोहरी बिटिया का, साथे में तुहे एक आलीशान घरौ दियब रहे का। और तोहरी बिटिया का अपन पतोह बनाउब, अपने घरे राखब। और तू हुआँ आराम से रह सकत हू, इधर उधर भटके ले, फुटपाथ पे रहे ले, भले रहे तुहे। ए बहिन जी, अगर आपका ई रिश्ता मंजूर हुए तो शादी के ताई हाँ कह लिया। ए बहिनी, कवन मजाक करती है तू, हैं? तू इतना बड़ मनई है, इतनी अमीर है, अपने बिटिया के बियाह कैसे हम तोरे बेटवा के साथे तय कइ दी? हम इस गरीबे का तू कहाँ लोभाई गई बहिनी, जौन तू हमरी बिटिया का अपने घर के पतोह बनावा चाहती है, सड़क पर रहे वाली बिटिया का। देखा बहिनी, जितने बड़ मनई है ना, जितने उनके रुपया बाटे, उतने वे घमंड में चूर बाटे। तो ये बहिनी, हमें घमंडी के घर एक लड़की ना चाही, घमंडी में। हमें एक संस्कारी पतोह चाही, भले गरीबे घरे के रहे, लेकिन हमार इज्जत करे, हमार मान सम्मान करे, हमार घर संभारे, पूरी जिम्मेदारी लिए हमरे घर के। बस अपनी माई के नाई हमहू के अपन महतारी समझे, यही चाही थी हम बिटिया से बस, और कुछ ना चाही थी। यही से हम ई रिश्ता तोरे लगे लेके आई यही। हम घमंडी पतोह ना लावा चाहित, हम घमंडी लड़की के साथे अपने लड़का का रिश्ता हम नाई जोड़ा चाहत ही। तबे कहत ही, तोरी बिटिया के हम एक नजर मा, एक झलक मा देख के पसंद कइ लेहेन। तबे तोरी बिटिया के हम अपने घरे के पतोह बनावा चाहत ही। ये बहिनी। ठीक है ये बहिनी, जब तू इहे चाहती है कि हमार बिटिया तोरे घरे के पतोह बने ना, तो हम रिश्ता के ताई हाँ कइ लीत है ये बहिनी। लेकिन हमरी बच्ची का कब्बो कौनो चीज के दुख ना हुए पावे, एका जान लिहू। काहे से हम तो गरीब यही, दान दहेज ना दे पाउब। आगे चल के हमरी बिटिया के दाने दहेज के ताई तू सतावा, मारा, गरियावा, तो ऐसे हमार बिटिया दुखे मा रह, जान लिया कि हमें बहुत दिक्कत हुए, बहुत खले। अरे बहिन जी, तू एकदम टेंशन न लिया, हमें दहेज एको चाहबे नहीं करी। भगवान के दुआ से हमरे सब चीज बा, गाड़ी घोड़ा, बंगला, घर दुआर, अच्छा खासा सब कुछ बा, बिजनेस चलती है हमार। ऐसे हमें कौनो चीज चाही नाहीं, हमें बस खाली तोहार बिटिया चाही, सुरक्षित बढ़िया। चला ठीक है बहिनी, ई रिश्ता का हम पक्का समझित है। तू व्यवस्था करा, हम अपनी बिटिया के शादी कराई देबे तोरे बेटवा के साथे। ये बिटिया, ई हमार आशीर्वाद तोरे साथे बाय, जहाँ रहबू तू खुश से रहबू। ये बिटिया, ये शादी के ताई हाँ कइ लिया बच्ची, ई रिश्ता तोरी ताई बहुत ही अच्छा बाय। लेकिन हे अम्मा, हम मानत ही, हम हाँ कइ लियब ई रिश्ता के ताई, हम आपन शादी कइ लियब, चली जाब ससुरे, और शादी के बाद तू कहाँ जाबू, कहाँ रहबू अकेले? बतावा अम्मा, कैसे तोहार दिन बीते, कैसे तोहार जिंदगी कटे? आय अम्मा, अकेले रह लेबू तू? हमका तू बियाह कइके हमार पठाई देबू ससुरे तो? ए बिटिया, तुहे हमार कसम, तू हमरे बारे में ना सोचा, अपने जिंदगी के बारे में सोचा, अपने भविष्य के बारे में सोचा। तोरे जिंदगी के आवे वाले भविष्य में काव करबू, काव हुए वाला बा, वका सोचा। ए बिटिया, हमार तो बीत गए, तोहार अब बीते। ए बिटिया, तू आपन सोचा, हमार ना सोचा। ठीक है अम्मा, जब हमरी खुशी में तोहार खुशी बाय ना, तो हम ये रिश्ता से खुश यही। हमार शादी ले चला कराए दिया, जहाँ तोहार इच्छा हुए। चला ठीक है बिटिया, इतने बड़े घर से तोहार रिश्ता चल के आवा बा बच्ची, तो चला हम तोहार शादी कराए दी, तोहार कन्यादान कइ दी, हमहू पाई फुर्सत। बहुत हमार जीव डरान रहा मुला ये बिटिया, हम तो जानत रहन कि तोहार बियाह कैसे करब, लेकिन तोहार तो रिश्ता भगवान ऐसे भेज दिहन कि हमें हैरान कराए पड़ा। गरीबे के भगवान साथ दिए थे, हम तो जानत रहन हमार साथ कबो न दइहें भगवान, लेकिन दिहिन तो और कैसे दिए। चला ये पतोहू, ये नए से घर में तोहार स्वागत है पतोहू। हे भगवान, ई हकीकत आय कि कौनो सपना उपना हम देखित है कि ख्वाब देखित है? इतना बड़ा घर, इतना बड़ा बंगला हम अपने सपने में कबो ना देखे रहन कि इतने अच्छे खासे घर में हमार शादी हुए, इतने बड़े घरे के हम पतोह बनबे। ये पतोहू, जानती है बहिनी, ई तोहार कमरा हुए। ये पतोहू, अब तू चला, थोड़ी देर बैठा, आराम आराम कर लिया, ओके बाद खाना वाना आए, खाए पी लूहू, आराम की। अच्छा। ये अम्मा, ई का कहतिया? का ई सच हमार कमरा है कि हम कौनो बहुत बड़ा सपना देखित है अम्मा? ये अम्मा, अगर ई सपना हुए ना, तो हमें नींद से जगाए दिया अम्मा, काहे से कि हम इतना बड़ा ख्वाब वाला सपना हम ना देखा चाहित। हे अम्मा। अरे पागल, या दुलहिन, ई सपना कौनो ना आए पतोहू, ई हकीकत हुए। तू हमरे घरे के पतोह बन गयू दुलहिन। जानती है दुलहिन, तू इतने बड़े घरे के एकलौती पतोह वहू, हमरे घरे के रानी, हमरे घरे के चिराग, हमरे घरे के लक्ष्मी यहू तू पतोहू। ए पतोहू, हम तोका बहुत मान सम्मान से लइके आई यही, जैसे हम तोका इतने वथु से लाई यही, वैसे दुलहिन हम तुसे बहुत अनुमान लगाए के आई यही लइके कि तू हमरे घरे के इज्जत मान मर्यादा सब बढ़िया से बनाए के रखबू पतोहू। ए अम्मा, पता है हम और हमारे अम्मा बहुत दिन से इधर उधर दर दर भटकेन, ठोकर खाएन, कबो पेड़े के तरे बिताएन, तो कबो रोड के किनारे बिताएन, तो कबो कहाँ बिताएन। जहाँ जाई मनई हमका ऐसे खेदा करे, भगावा करे, हम भागत रही। हे अम्मा, हम कबो ना सोचे रहेन कि हम इतने बड़े घरे के पतोह बनबे, इतने बढ़िया घरे में शादी होई जाए अम्मा, हम कब्बो ना सोचे रहेन। ये दुलहिन, चिंता ना करा बिटिया, जितना दिन भगवान तोका दुख दिहिन ना, अब ओकर घड़ी आए गे सुख वाली। वही तक का तुम्हें भगवान दुख दिहिन, अब तुम्हें सुख दइहें तोरी जिंदगी में। जवन बिटिया पहिले दुख उठाए रहत, उ बाद में सुख उठावत है, और जी बिटिया पहिले सुख कइ ले रहत, ओका बाद में दुख मिलत है। तो ये बिटिया, यही शरीरिया पे सुखो मिलत है, दुखो मिलत है। दुलहिन, तू चिंता ना करा, अब हमरे घरे आइ गऊ, तुम्हार पतोह ना बिटिया बन के रहबू। ये दुलहिन, ये पतोहू, अब बस तू इतना ही करा ना कि जवन तुहे मिल गा बा, एके कदर करे सीखा, एके इज्जत मान सम्मान करे सीखा, आपन घर सम्हारा, आपन घर चेत लिया, जिम्मेदारी घर के संभाल लिया। बस हम इहे चाहित ही पतोहू। अंतिया पतोहू, तुहे एक साथ हम डबल खुशी देहे, देखा, तोहारी अम्मी आई गई ना तोरे लगे। अब एक साथे सबही एक घर मा रहा जे, ये दुलहिन, जानती है, तोहारी अम्मी रही, हमहू रहबे, सब केहू रहवा जे, केहू का कहूँ ना जाए बा। हे अम्मा, आज तू जिंदगी के हमें ऊ खुशी देहे बाटू, जवन खुशी कबो हम सपनो में ना सोचे रहन अम्मा। आज हमें ऊ खुशी मिली बा। ए माई, तू तो हमरी ताई हमार महतारी ना हो, तू हमार भगवान यही हमका मिल गए बाटू। माई मोरी, माई मोरी, दुख से उबारी दा, दुख से उबारी दा मैया, खुशिया अपारी दा। हमर कई दा मांगी कैसे नुरवा हे मैया, मोरी खुशिया अपारी दा। हमर कई दा मांगी कैसे नुरवा हे मैया, मोरी खुशिया अपारी दा। अरे वाह! अरे अम्मा, तोहार पतोहिया तो बड़ा सुंदर गौनई गावे जानत है। ये अम्मा, लायु तो पतोह बढ़िया, पूरा साक्षात घर के लक्ष्मी ले आयु अम्मा। माने के परे अम्मा, पक्की खिलाड़ी तुहू अहा, नंबर 1 के पतोह खोज के लाई अहा। ये बेटा, यही तो हम कहत रहे, हमें दहेज वाली पतोह नाहीं चाही, हमें एक सुंदर सुशील संस्कारी पतोह चाही। तो भगवान हमार सुन लिहिन, हमें बढ़िया सुंदर सुशील संस्कारी पतोह भी दिहिन ना, हमें मिल गए, हम बहुत खुश हई अब। ए समधिन जी, अब काहे इतना उदास बाटू बहिनी? यही का इतने प्यार से तुका घरे ले आयन, इतना बड़ा घर देहन तुका रहाय का, अब कौन दिक्कतिया है बहिनी, जौन तू इतना दुखी बाटू? जैसे बिटिया का घर, जैसे हमार घर, वैसे तोहार घर, जैसे बिटिया वैसे दामाद, जैसे बेटवा वैसे बिटिया। का दिक्कत बा? तू बिटिया दिहु तो हम पतोह पाएन, हम बेटवा देहन तो तू दामाद पायु। का दिक्कत है समधिन? आखिर तू आपन दिहु, हम आपन देहन, दू जनी के बात बराबर ही है। ये बहिनी, चिंता ना करा, हमरे घरे रहा, हमरे घरे कौनो तुहे कबो केहू ताना उताना ना मारे, जानती है समधिन? ए समधिन, दुख तो हमें यही बात के बा कि कबो हम सपने में ना सोचे रहन कि हमरे बिटिया के बियाह इतने बड़े घरे में होई जाए और हमरी बिटिया के इतना सुंदर, इतना अच्छा लाइफ पार्टनर मिल जाए। मोला ए समधिन, अब तो भगवान हमार अब्बे जियरा लै लियन, हमें कौनो गति गम नाई ना। बस हमार बिटिया सुखे सुखे रहे, बस इहे चाहित ही समधिन। हमरी बिटिया का अपने बिटिया की नाई जानियो, बस ये समधिन, हमार तोहार यही पर। अरे चिंता ना करा समधिन, तोहार बिटिया जैसे हमार बिटिया, हम तोहरी बिटिया कबो ना दुख हुए दिए भैया समधिन, तू परेशान ना हुआ। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवा हुए तो लाइक कर दिया जाए, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कर लिया जाए हमार चैनल, ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।